मिर्चा के लगवाई मा, धान के कटवाई मा, बर्तन के मजवाई मा, मुझे तुम याद आते हो, मुझे तुम याद आते हो। सही में हमका बहुत याद आवत है अपने उनके। के कहे? झिनकू बप्पा नाही। अरे बाई, केहू अब बतियावे तबे सुन लिहू। घंटिया तो जाती है, उठावत काहे ना आया है? Hello, hello. कहाँ रहे हो? कब से घंटी जाती है, उठावत नहीं रहे। अरे, खाना खात रहेन है, मोबाइलिया लाग रही चार्ज में, तो खाना खाए के आवत रहेन, हम के ला उठाई फोन, देखी के का आवत है, उतने में कट गया, फिर दोबारा करी तो फिर हम उठाए ना। अच्छा हे, सुनत है, बहुत मिले के मन कहत है आज, कइयो रोज होइगा तहार शकल नाई देखेन। अरे ठीक है, मिले के तोहरो मन कहत है, हमरो मन कहत है, ऐसन बात नाई ना। मुला रोज रोज मिलब ठीक नाई बाई ना। अबे गाँव जवार के मनई देख लेंगे तो काव कहिहैं। ई तू कौनी मेर बोलत है यार? ऐसन तो नाई बोलत रहा पहिले तू, कैसे तू बदल गया है यार? अरे समझा करा, कुछ गाँव समाज का लइके चले के पड़त है। अच्छा, तो अबहीं तक का नाई समझ आवा है कि गाँव समाज लइके चले के पड़ी? बताओ, हम तोहरे करतन आपन मनसेधू छोड़ दिहन, हमार बेटवा पतुआ है, बतावा, उनका नाई हम करित, आ तुहसे हम चोरी चुप्पा जहाँ कहत है वहीं हम मिले चली आई थी, आ तू आज हमसे कहत है कि गाँव समाज देखे पड़त है, काहे अपने मेहररुआ के फिर से मोहाई लागे का? अरे हमार रानी, अरे हमार करेजा, अरे हमार गुलब्बो, काहे इतना भड़कतिया हा? तुहका हम बहुत मोहाई थी, दिल से प्यार करी थी। मेहररुआ हेररुआ के मानी तो मोहाई तो नाय, मेहररुआ के मोहात होते न तो हम बतावा तोसे प्यार करी तो। आपन घरे में रहत है, वकै उनसे हमसे कौनो मतलब नाय ना। बनाई देथिन, हम जाई थी आपन काढ़ के खाई लेई थी, नहीं तो अपने अम्मा से कही दी कि अम्मा लाके दई दियो। हम कुछ उनसे बोली तो नहीं। बस करा, बस करा, ज्यादा मस्करा न लगावा, ठीक है? तोहार हम कुल जानी गए हैं। तो बस खाली तू काव बताई, अब हम कैसे काव कही, हम तो तोरे जाल में फंस गए हैं। बहुत ऐसे मीठे मीठे बतियाई के तू हमका फंसाई लिहा हा, जाना? ओहो, कैसे अब तुहका समझाई? अच्छा, ई बताओ, अभी कहाँ है वो? कहाँ रहब कहाँ? जो खेतवा आई थी, तबे तो तोहरे लगे फोनवा करी थी। खेते आए हैं मिर्चा तूरे, यही घामे मा। और मिर्चा तूरे तो हम संझो का आ सकत रहे, लेकिन हम कहेन जाई बतियाई लेई। अतना जोर मन कहत रहा बतियाई का। आ तू? आ तोहार कुछ अलगे चुरत बाटे। अच्छा ठीक है, घामे में न रहो, जाओ, जाओ घरे जाओ, जाओ देखो हम काल परसों आउबे मिले। हाँ, हमका पता रहा, हमका पता रहा, यही से हम पहिले बताओ नहीं रहेन कि हम आएन घामे मिर्चा तूरे, जाना? यही मारे जब हम बताई तो तुम्हें बस बहाना मिल जात है कि जाओ घरे। बहुत चिंता करे लागत हो तू, सब देखावा आए तोहार। आ एक बात कही दीत है, अगर तू अबहीं ना 5 मिनट के अंदर में ना आया तू मिले, तो जाने रहे कि जवन नहीं तवन होई जाए, अब्बे आउब तोहरे घरे, और फिर हम लोग के लाज हम सब तज देबे, फिर होई जाए भंडा फोड़, एका जाने रहा, फिर तुम्हें हमसे आज के आज बियाह करे के पड़े। और नाही तो जितना फोटो वोटो बाटे खिंचाए हैं ना, जितना सब वीडियो वूडियो बाय, तोका हम सबका दिखाई के ब्लैकमेल करब, ठीक है? अरे नाही, नाही रानी हमार, हमार करेजा नाही, ऐसा ना करियो। अच्छा हम अब्बे आइत हैं। अच्छा बताई दो कौने खेते में है वो? यही पुरु वाले खेते में है, जल्दी से आवा, यही तोका अगोरित है हम। अच्छा आइत है, आइत है। हे भगवान, हम तो लुट गयन, बर्बाद होइ गयन। देखियो बहिनी, एक जने मिल गए रहे हमका लतखोर मनई, जोन हमका प्यार के जाल में फंसाई लीन। वो एक जाति हम अपने मनसेधू कुछ समझित नहीं। हज्जा कटाऊ आवे तो उनका हम बताई ना, हमसे बियाह करिए ना तो जाने रहिए वो नहू। अरे हमार रानी, गुस्सा थोका, देखो के आई बाय। आई गयो, आई गयो तू। हाय, कितना तू हमका रोआवत है, बताई दे तू आज। कितना रोआवत है तू हमका। तोरे ऊपर हम अपन तन मन धन सब वार दियन। तू हमरे साथे बेवफाई करत है। कितनी बार कहन कि चला भाग चला जाए, भाग चला जाए। हम तोहरे ही साथे रहब, अब हम अकेले ना रहब। अरे हमार रानी, ना रोवा, तू रोवत हो तो हमार करेजवा फाट जात है। जानिउ, रोवल ना करा तू, तोहार आंसू हम नाई देख सकित। हम ना रोउब, ना रोउब, मुला हमका लइके चला अब अपने साथे, बताइ देत है ना। रोज रोज का हम जहन्नुम भरी जिंदगी ना जीबे अब। जब तोका पता बा कि हम तोरे बिना ना रह पाई, तो काहे ऐसे करत है? कौनी गलती सजा तू देत है हमका? टेंशन न लिया रानी तू, बस अबकी हमका बम्बई जाई दिया, और फिर वहरी से ना ढेर के हम पैसा तोहरे लगे भेजाउब, ठीक है? और तब तक जौन है तू गहना गुरिया खूब बनाई लिया, और साड़ी कपड़ा तोहरे ता एक से एक भेजब। और ओकरे बाद ना पैसा खूब बटुअर के, तब फिर जौन है, तब तोहका हम भगा के लेके जाब, ठीक है? हमका पता बा, घरे वाले मनिहैं ना, ना तोहरे ना हमरे। तोहरे मनसेधू बा, हमरे मेहरारू बा। तो जैसे तू हमरे बिना ना जी पावत है, वैसे हमहू तोहरे बिना ना जी पाइत हई। और चला काल्ह जौन है तोहरे ताईं हम मोबाइल लइके आई थी, वीडियो कॉल वाला, तो हम बम्बई जाब परसों, और हमका वीडियो कॉल करियो, ठीक है? चुप्पे से। तो हम तोहार शकल देख देख बतुआबे, ठीक है? और रोवा ना करा, हमार मजबूरी समझा बहिन, तू ना समझबू तो के समझे? ठीक है, जात तो है, मुला जल्दी आया हमका लई जाए ताईं, नाहीं तो खाई लेब जहर माहुर, मरी जाब हम। संतुआ के कही दियब हम, जी लिया अकेले हमरे बिना तो। अरे नाहीं नाहीं, ऐसे नाहीं सोचे के चाही, जल्दी आउब अबकी। का जनी कौरी यार हईन, देखाते नाहीं हईन। कहे रहेन कि घाम में ना जा, ना जा, संझा के चली जायो। अबे दुख बीमार परिहैं तो फिर परी जइहैं, फिर हमहिन के बनावे खवावे के परे। लेकिन आजकल के बिटिया पतुआ अपने का आगे सुनत ही कहाँ। आहि रे मोरी मैया, लागत है हमरे बूढ़ा आवती हैं। अच्छा, तू हियाँ से निकल लिया, 9 दो 11 होइ जा। ठीक है, तोका हम बाद में फोन करब। अच्छा ठीक है, हम जाइत हैं, और कौनो बात होए तो हमका बताई फोन कइके, ठीक है? हाँ, हाँ, बताउब, जा, जा तू हियाँ से। मोटकी, वहरिया केका ताकत हइस? अरे, अरे अम्मा, तू काव करे आवे लागी हू घमवा मा? अरे, इतनी देर होई गए, हम कहे देखी काव करत यहाँ, बीमार आजार होई जाबू, कहे रहन घाम में ना जाओ। आ चलो, जौन तूरे हो, चलो लइके। आ केका ताकत रही वहरिया नो? केउ आवा रहा का? नाहीं अम्मा, के आए हियाँ दुपहरिया मा, तू ही ना आई सकत हिउ। केहू आवा आवा नाहीं रहा हा। हे वहरिया एक ठी चिरई बोलत रही तो हम कहेन देखी का बाटे। तो वह हम कहेन हट हट। अच्छा ठीक है, चला, चला उठवाई हम जौन है, चला। कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में लेके चला रे बटोहिया। चला चला रे डगर, बिना चले ना गुजर, गाड़ी हाँकन दे, गाड़ी हाँकन दे, गाड़ी हाँकन दे।